प्रणाम। मैं हूँ पवन गोस्वामी और ई कविता आपके सुनावे जाइत है आपका रमई काका के लिखी हुई बुढ़वा के बियाह। कि बात न हमसे जात कही, जब 55 के घर घाट भएन तब देखुआ आवे बड़े बड़े। जब 55 के घर घाट भएन तब देखुआ आवे बड़े बड़े। हम शादी से इनकार कीन, सबका लौटारा खड़े खड़े। संपत सरगव मा राह करे, कुछ देखुआ घूमि घूमि आए। अपने लड़की के ब्याहे का 10-5 जने हैं मुँह बाए। पर सबसे ज्यादा लबलबाए भे शिव सहाय अचरजपुर के। औ साथ सिफारिश लई आए दुई चार जने सीपतपुर के। सुखदीन दुबे, चिथरू चौबे, त्रिवेदी आए घुन्नुर जी। और कुंजी पंडित, निर्धिन पांड़े, बड़के अवस्थी खुन्नुर जी। शंकर उपरहितो बोल परे, तुमरे तो तनिको ज्ञान नहीं। यह संपत्ति को बैपरी भला, तुमरे या कौ संतान नहीं। तब अकिल ना ठीक रही, बात न हमसे जाति कही। और मोछन का जर से छोल छाल देही के बारो छानि दीन। भौहन का क्वारे साफ कीन, भौहन के क्वारे साफ कीन, मूड़े मा पालिश कारी कीन। देही मा उबटन लगवावा, फिर कीन पलस्तर साबुन के। अब चमक दमक मा मातु कीन हम छैल चिकनिया बाबुन के। दीदन मा काजर लगवावा, दीदन मा काजर लगवावा, माथे मा टिकुआ कार कार। और देही मा जामा डाँट लीन, मूड़े मा पगिया कै बहार। फिर गरे मा कंठा हिलगावा, जंजीर लटक आई छाती। फिर गरे मा कंठा हिलगावा, जंजीर लटक आई छाती। मानव अरहर की टटिया मा लटका, मानव अरहर के टटिया मा लटका है ताला गुजराती। और सब कीन्हो रसम सही, बात न हमसे जात कही। जब संझ लौखे पहुँची बरात, कुछ जने आए हमरे नेरे। और बैसाखी मुस्की छोड़ि छोड़ि बतलाए लागियस बहुतेरे। दुल्हा का, दुल्हा का बाबा, दुल्हा की, दुल्हा का बाबा, जेह मूड़े मौर धरावा है। यहु करे बियाह हियाँ कैसे मरघट के पाहुन आवा है। होठे पर याको मोछ नहीं, यहि सपा चट्टू करवावा है। बस जाना दूसरी दुलहिन के यहु तेरही कई के आवा है। पीनस चढ़ि ऐसे शोभि रहे, मानो मिलिगा कैदी हेरान। कैधौ बिरवा के जलधर ते यहि झाँकत है घूसट पुरान। बस यही तिना अपमान भरी कानन मा परी बहुत बोली। जी हमरे जी का चोट किहिस जैसे बंदूकन की गोली। अब जियरा मा जिरजिरी बढ़ी, अब जियरा मा जिरजिरी बढ़ी यहि शंकर पंडित के ऊपर। जो बहुविध ते समझाए मुझे लई आवा ऐस विपति हम पर। कि जैसी की तैसी सही, ई बात न हमसे जात कही। कि जैसी की जाति सही, कि जैसी ना जाति सही, बात न हमसे जात कही। और जब पहरू छा परी राति बीती, जब पहरू छा घरी राति बीती, तब भौरिन के बारी आई। और सब काम रतौंधिन नास किहिस, दीदन आगे धुंधरी छाई। पंडितवे बाति बनाए कहा, हमरी कैती दस्तूर यह, भौरिन मा बरु के साथ साथ नेगी दुई एक जरूर रहे। उपरहिते अंग दरु हमका पकड़ि पखौरा से सातौ भौरी घुमवावा। सतई भौरी मा पाँव मोर परिगा बेदी के गड़हा मा। जरि गयन जोर से उचक परन अधपवा भैंस ऐस भा तरवा मा। हम बका झिका कह दीन अरे ई नेगी है बिन आँखिन के। वस यतना कहतै हमरे मुँह कुछ घुसि गे पखना पाँखिन के। हम हरबराइ के थूक दीन उई अखना पखना रहै जवन। सब गिरगे नेगिन के ऊपर ई करैं रतौंधी चहै जवन। नेगी बोले यह बात कैसे तुम हमरे ऊपर थूक दिहो। हम कहा कि बदला लीन अबे तरवा हमार तुम फूँकि दिहो। ई विधि ते लाज रही, बात न हमसे जात कही। जब परा कलावा संझ लौखे, जब परा कलावा संझ लौखे, तब फिर विपदा भारी आई। छत्तीसा लइगा चौवे मुलपायन ते आटा छिछुआई। भगवान कीन पाटा मिलिगा मुलु खंभा मा भा मुड़ू भट्ट। और बतिया सोहराय अड़ौखियन मा पाटा मा बैठन झटपट। पर मुँह देवाल तन कई बैठन बिन दीदन सोना माटी है। तब परसनहारी बोलि परी बच्चा पीछे यह टाटी है। हम कहा कि हमरेउ आँखी है चहु अलग निगाहें फेरि रहेन। है बड़ी सफेदी पोताई यह सो हम देवाल तन हेरि रहेन। बस ई विधि कइके बत बनाउ टाढ़ी कोधी समुहाई गयन। बिन दाँतन चाभी कौर कसस सब पानी घूँट नघाई गयन। जब दूध बिलारी अधियावा तब परसनहारी हाँकि कहिस। जब दूध बिलारी अधियावा तब परसनहारी हाँकि कहिस। और मरि गइली नथिया गाड़ी यह ऊपर कै सहरी चाँटि लिहिस। हम कहा बकौ ना जान बूझ ना यही हमका, ना हम यह का दुरियावा है। घरहूँ मा सदा बिलारिन का हम साथन दूध पियावा है। ऊपर ते ऊपर चुपरू कीन भीतर ते जियरा जिरजिरान। जब जाना साढ़ी नहीं रही तब तौ सूखे आधे परान। पर परसनहारी टाढ़ी मा जब हाथे से पूरी डारा, तब जाना आई फिर बिलारी मूड़े मा पाटा दई मारा। सीमेंट उखरि गे मूड़े कै तब रसोई दारिन रोई है। सब भेद रतौंधिन का खुलिगा चालाकी सगरी खोई है। ना कच्ची हँड़िया बार बार कोहू ते चढ़े चढ़ाए ते, अध भूखे भाग्यन समझ गयन ना बनिहैं बात बनाए ते। अब बिगरी रही सही बात न हमसे जात कही।